अच्छा, फोन चलावे बिना हाथ नाहीं तोहार दर्द करतइ, और कोनो काम बा अढ़ाई जाए त लगे तोहार हाथ पिराए। घुरमुसही एस खाली बैठी रहो तो कोनो बात बोले जना दिमाग में जू नाहीं रेंगत तोहरे। देवाली से नाहीं बतियात है, तोहई से बतियात ही। तोहसे तो बोलबे बेकार है। हम भेजी तो छोटकी के, तोहार बा हुरमुत उतारे। कहाँ गऊ हो पूजा? का भा दीदी? सेंटर क शीशी ढरकवला, सहर गमकवला हे हीरो। बग गमकवला, बगीचा गमकवला, नेबुला पे शोर मचाया, गजब कई दिहला हे हीरो। ए सरवा, कच्ची हरदी नाहीं पिसात या, जांगर लगाए, फट, थक जाइत हरदी पीसत पीसत हम। ए छोटका! अबे का चिल्लात हईन? का भा हो दीदी? कहाँ हऊ? हे आ है यार, हे गोड़वा में घाव लगे, सोचे कच्ची हरदी बुक के बांध ले। सही कहू, तोरे घाव लग उनके हाथ टूट गया बा। केकर? दिमाग ना खराब किया कर, तू समझ गया? केकर हथवा टूट गया? केकर हथवा टूट गया? सही बतावा यार। घरे में झाड़ू पोछा बर्तन कुछ भा बा? हे दीदी, का बताई, सुबेरे से उठे, देखा हमरे गोड़े में घाव लग, लंगड़े लंगड़े हम पूरा काम किए, चाय बनाए, नाश्ता सब कराए, और एक महारानी आई हैं, वो तो ऐसन थप से बैठी रहत हिन कि कौनो काज के ना कौनो काम के। हम कहत ही, चला ससुरे में ना कौनो निक कहे ना कि यहाँ उधर धौंस जमाए के बैठी, कम से कम हाथ गोड़ चला लिया करे। और का, वैसे तो ससुरवा के बड़ा निंदा बतियात रही, ऐसे हन, वैसे हन। का करतब ऐसे, का करबू? हाँ। ये करतब रहा होए, वो फोन लेके 24 घंटा बस अंगुरियावत होई, तो उन्हन कान कर पूजा थोड़ी करी। अरे मारा इतना हेंगर न रहे, चाहे कामचोर बन जाए। अरे नैहर है। अब बैठी है, फोन चलावे। फोन चलावत है? फोन चलावत है, मार मुस्किया, मुस्किया। एक दाई। हमें लागत कहूँ फोनवा कोनो सेट उट त नाहीं की है। का पता, हमें कहा तो तेरे हम बनाई देते एक दाई। जा बनवा, बोले के जरूरत नाहीं बा। जितने चुप रहबू ना, उतने हमें से करेजा छुरी रगड़ ही है। और बतावत ही ना, इनके नाके में एसक दम कइ दे ना, ये भाग जाए कहूँ। और वैसे अपने ससुरे में नाक के चना सबके उ चबवाए रही ना, अब यहाँ आइन ती हूँ चबवाए निहे निहात करे हैं। का करी, इनका बनाई दिया? जा बनवा। हम बोला तो हम तो तीत हबे कि शुरुए से हम इतना बोली ना है ना, जो की लड़की सूं से मुंह करे हुए। उनकर माई कहाँ है? का जानी उनका माई, उनका माइयो उनकी ने घूमत होई गली गली। हाँ। वो बिटिया माई बिटिया कैसे जहाँ देखबो ना तहाँ घुप छुपे के नाई, साफे के नाई लड़त रहत ही। अब हे यार के रच को बात करे, बिट्टी कुछ कहू का, खाली काल हम इतने कह रहे, जा तुम खेतों में साग नोचे आवा। अरे बिट्टी, तू सब ना जाई पाऊ, तू दू जनी, बिट्टी जाए जरूरी बाटे। अरे बिटिया स्वर्ग के सुंदरी उतरी बे ना, हाँ। हम तो माटी किच्चा में से उतार के हमार माई भेज दे बा, हमार से कोनो वैल्यू ही नहीं बा। ई ना जानत हमार से कितना अच्छा सेवा महतारी बाप हमार करे। और का, अरे वो हईन अपने माई बाप के परी हईन, हमार सबके थोड़ू न हईन। हम सब मुंह तोड़ जवाब देबे भाई, अगर शादी बियाह होइ गवा बा, उनका लड़के पढ़ के न जाए, अपने ससुराल में रहे, का ये खूंटा गाड़े हैं? और जैसे हमार सब महतारी पाले न कर, उ हिसाब से हम सब रहे लगे, बिस्तर पर से नीचे न उतरी। अरे बाप रे, रे, उतरी ना, तब हमें से बड़ा मान, तब ये हुआ कि हमार पतोहिया ऐसे वैसे तो गाँव भर निंदा करे लगी, शिकायत हमें हमारी। पतोहिया ना, हमें से बैल समझे ना, वो बिटिया के अपने कली बना के रखे हैं कोपचे में। जा। सही बताई दीदी ना, हम एकदम उबियाई गई है। आज हमार मूड खराब होइ गयो बाबा। तू उबियाई क्यों? हम तो हाँ कहिए को उबिया नहीं, हम तो कहते तोरे भैया के बुलाओ तो हम हो जाते। और तू हो ऐसे बाऊ टेंट पेंट होई लेबू ना, कहबू कि जाई रच के कही होई देई। का कही? हाँ। लड़ी, चाकू चलाई। आड़े आड़े हमें चढ़ाउबो और सामने से जाके मिली जाबो। आई को अब डांट के आवत है। डांटू हो? तब का ने? तब ठीक बा, हमरा लही बेटा। जा। कम से कम बदनाम हो दोनों जने, ओ लड़ी रही, ओ लड़ी रही। जात है ना। कहाँ बाऊ हो? कहाँ बाऊ हो? देश का ही गया। जा वहीं बैठी है रजाई लगाई के। दुआरे मनई आवत जात है, मुस्की मारत है, मारे के अलावा कुछ बा उनके? लौंडा आचत है, आवत जात देख लेही, अरे बप्पा रे बप्पा। तब तक कहीं हमरी ना क्यों बटबन की। वह उही में उनकर माई हम 50 दइये समझाई दे आई। देखा तोहार बिटिया ये मुहारे पड़े, घर में जगह ना आवे। अरे जाए दे, 24 घंटा कोपचे में बैठे हैं तो ओकर सांस फूले लागत है। हम सब मनई ना आई है, हम सब रच के गोड़ बाहरे निकाले फाट जात बूढ़ा के। अरे पतोह, पतोह ना रहा, भीतर रहा करा, हम सब ना मनई है ने। चले देखी छोटकी का उनका मन होता। अरे हमहू ले ही मजा। बुढ़ावा आवे से पहले हमार कमर चिलका लगा बा। एक जनी आइन, इतना बोल के बरबराए गइन, बताओ, ये हमार का यहीं बाटे? अपन दू दू जनी हउ, सम्हारा देखा। हमार हम चार दिना का आई, फिर चली जाबै। तबहु एक जनी इतना बरबराइ गइन है, भाई जइहें दूसरा जनी के बतइहें, वो अइहें, भाई बरबरात बरबरात के हो हंसत हइन, फोन चलावत हइन, एस करत हइन, ओस करत हइन। अब बताओ, नैहरे में ई हाल बा, मनई ससुरे में कैसे रहे तब? कुल बिस्तरा खाली बाटे, सब कहाँ चला गए? अच्छा, का हो दीदी? ए दीदी। का कहत हऊ भाई? एक जनी त आइन है, जुड़वाए गए, तू जुड़वावे आऊ का? कानमा क बहिर होइ गई हऊ का? 17 आखर बोलाई त एक आखर सुनबू तू? अब का सुनी, एक जनी जुड़वाए गइन है भाई, और जुड़वावे अब है, और तोहूँ कुछ बोले लगबू। ई बतावा, तोहार हाथ गोड़ टूट गया बा, तू बुढ़ाई गई हऊ? हाँ? अब का करी, ससुरे में इतना खटत खटत मर गए, अब आई नैहर में खटी। अरे रच के हाथ गोड़ चलाई लेवा करा, कम से कम झाड़ू पोछा त लगाई लेवा करा। अब ये आई के नैहरे में राज जमाए हऊ, महारानी भई हऊ। अब हमार माई त हमार संती करता ही यही, का हमहू करी तब आई? मुस्कियाई मुस्कियाई मार फोने पे लगी हऊ। हम आई जान कैसी रही है बतियात हऊ? मुस्कियावे जहर भा बा, ये मुस्कियावे, हम जानत रहे जहर होई बा। काहे ना जहर रह भरे? हाँ, देखा, एक जनी आग लगा के आई गई, यहाँ देखा। हमार बचल तोरे मुँह में आग लगाई दे। बैठ जा दीदी। बैठत तो हइये ही। अरे भाई, ले ले, हम सरक जाते लम्बे। अब आए दबाए, ऐसे दबाए तो हमरे घरे से सरक के चली जा तू कहूँ। इनके रच के लाज ना आवत, इतना कहब मुस्कियाती है। रहा भाई, हमार माई आवत है, बताए दुनू जनी अकेले पाए के हमारी जान लग कुल दुर्दशा कहीं नहीं। तोहर माई का करी है? हाँ, तोहर माइयो वैसे ही है, दुई मुँहा सांप। समझ में आए? अपने बिटिया के धरही ऊपर माटी न लागे, आछो आछो पोछो पोछो करी। अब पतोहुन के ला, जा फेंक दही, राखी गर्दा माटी में, जैसे ही मन कहे वैसे ही खटा में बरधा भैंसी के बैल समझे आए, बिटिया के देख खर ना उठावे देत ही। का अच्छा, करें? तोहरे लाज नाहीं लागत, यहाँ बैठी रहत हू नैहरे में? नैहरे रोटी ऐसे थोड़ू के तोड़त, बहुत मजबूरन तोड़त है। अब का करी, भौजाई हैं, दूध दूध करत हैं, का हम जाई दौड़ी करे? ई ना है, चल हम सब बाहर में करत है। अच्छा, ई तोहरे लाज ना लागत है कि हाँ, दोनों भौजाई बाहरे करत हैं, हम भीतर के ले? का करी, बड़ा बाहर मार के आवे, भीतर हम घुस। ऐसन करा, आज जा तू खाना बनाई आवा। अच्छा, ठीक। अरे, करिया हो जाएंगी इनकर बिटिया। ठीक बा, अपने माई से आवत हन, पूछब हम खाना बनाई दे। का माई से पूछबू? अपने माई से पूछ खावा कर, जब हम सब थोक थोक रख देइत ना, "हे माई, भौजाई बनाए हन, जाए खाई ले।" पहले रोटी उतरा ना, थरिया लइके खड़ी हो जाई। हाँ। गरम गरम नीक लागत है, लई लेही भर भर चपही। दीदी, नैहरे के रोटी तोड़े में शरम आवे के चाहे केहू के। हमरे तोहरे भाई बहुत शरम आ। हाँ, हम सब ना तोड़े थे। 2 दिन जहाँ बीता, इनकर माँ खुद खान बहाई। आए थी, पहले बताओ जा, हम का वहाँ जाके देखे यही? आए? देख ला ना जाए के। का होता है? जौन दिन देख लेबू ना, आँख कान बहरे आ जे रे, हमरे भौजइया इतने ठाट से रहतीन, हम सब वहाँ पहुँचब, 2 दिन बीते, इनकर माई खान बहाएंगी, आवा हमरे रोटी बनवार ना, सब इनके जर जा रोटी बनवाए वाली। तब तू आवा करा, निक लागई, हम सब न रही। इहो खाए आई हो, काज कामे के दिन बा, आई हो सम्हारे। देख ले, हम इहे कहत रहे कि नाहीं आऊ, माई कहे नाहीं बिटिया आवा, अब देखा इहे दुर्दशा ऐसे फाने। आवा, मना केहू नाहीं करे, आवा करत हमरे संगे संगा संगा लगी रहा करा, निक नाहीं ले कर तू। अउ वो हक जमाई कि हम अपने घरे आई है। आई अपने घरे आई हऊ त एकर का मतलब बा? बैठे बैठे खाबू? इनकर सास फोन करत बतावत है, इनकर करतब कैसन बा। यही आई बड़ी सफलाथिन, हम अपने घरे ऐसे करी। आई है। मना के ना चल के ना संगे संगे काम करावा। ठीक अगर गोबर के उठावत है तो तू दुआर बटोरा, केहू हौदी में पानी डालत है तो तू कोयर लइके खड़ी रहा। ऐसे काम करबू तो नैहरे में ठेकान लागे। गुनगुन सांप भई हैं, देखत नाई हऊ। चुप्पी है चुप्पी, जेकरे काटे से लहराव ना आए। कहीं ऊंचा मारा चुप्पी खुल जाए इनकर। अच्छा बस क्या बहुत बोल लेत गो भाई, तक हम बोला ना आए। अब भाई ले आगे बोले तो एक्कौ जनी पार ना पाऊ, इहो जान ले। कहत रहू चुप्पी है ना, कैसे मुँह खुला फटर फटर। कैसे पार न लागे तोहार, कैसे आखिर पार? केतना सुनी तोहार से हम, केतना सुनी बतावा? ना, ना सुनबू, ना सुन सकतू ना मार सके बात। चला काम करा घरे। हाँ, काम करा। हे मोबाइलिया धाई। ये देखा इनका साइको। चला दीदी, ठीक बा, हम दीदी। आखिर भाई माई देखो कैसे नरमाई गई। ढील पड़ा का दीदी, लावा हेर दे। हाँ? मार खाए ला काम करत हमरे बिटिया के, हमरे बिटिया घुटिया आवत जात हो तू सबे। और सेवा पानी करब बेकार है का? तू से सेवा करे के, हम अपने बिटिया के सेवा करके इतनी बड़ी कह चुकी है। देखा कैसे? आखिर अब भाई देखा कैसे माई देख के डेराय जात गऊ, आखिर गोड़वा दबावे लग क्या? अरे हम कब से सुनत हई है, कब से सुनत हई है। अरे इतना इना जा समय खराब का बेचारी के, आज भगवान ऐसन कियो तो आज रात दिन ना देखे का तोहरे घरे ही है। तो लाई जा कुल उठाई सरबस दई दे, लिख दे तू ना। हाँ, लिख दे। अब कुल देबे करब। खेतवा लिख दे, जवन चार बिस्सा उहउ लिख दे, कुल दई दे। हाँ, ला भैया, जो हमारे सबका भतरा है ना, वो सब कह दे। हाँ। कह दे। हाँ, कह दे। हाँ, कह दे। हाँ, संगे ले घूमा टहरा करे, हम सब के थबी ने आए कटहर छीले। अरे, कटहर। चला, हम सब कटहर छीली। जा, छीला, जा। जा, हमार बिटिया रहे, हमार बेटवा रहे, उनका दुखे सुखे कटहर छीले हम। रहे हैं। कटहर छीले हम, लेढ़ा लिया दे दे, इन्हें दीदी के लग जाए। हे बहिनी, जौन लेढ़ा हमें देबू, ले जाओ, अपने बहिनी के दे दू, हमें लेढ़ा फेढ़ा ना चाहे, अपन लेढ़ा धरे। हमार बहिन का करी? हमार से के बहिनी के लाए नाई हो तू, हमरे ओनाई से एक भैया बियाह गवन नाई भा, ओनाई से एक लेढ़ा लूढ़ी दे। अरे राम रे, लेढ़ा। हाँ भाई, जाओ लाइन पर ना, भले बा। आ कहत रहे ना। अपने बिटिया के समझाए दू, हम बात बताई हमार सब। बिटिया सही बा, बाकी तू से नारद भाई क्या? तो ना दीदी कहाँ चुप्पी है, चुप्पी। हे बहिनी, केतना जे चुप्पी रहे, उहो तोरे साथे बोले सीख ले। बेटी, जानू? चल बेटी। हाँ। हाँ। जितनी चुप्पी है ना, सब जानता ही है। पूरा गाँव में जानत हम है तो है क्या, कैसन बाई ने? क्या निपटाई? ए? वहाँ से उठ क्या, यहाँ से उठ क्या आते? माई लोग देख ले माई, अबर पाई गई है। अरे हमार चलत नहीं मोबाइल, ले जा बहिनी, कुल ले जा बहिनी। ले जा, भर ले। मोबाइल या ले जा। हमरे भतार देहरा ले ले, कौनो गलत नाई ले ले, ले ले। अब दोबारा ना पाई। ले ले भाई, ले ले, कुल ले ले भाई। आज हम बेसाई देबै घर। घबराओ जिन बिटिया, घबराओ जिन बिटिया। अबहीं हम टेंशन जे रहू रचको। अबहीं हम बाटी है। बाटी हम ऐसा मोबाइल लिया तो रोज एक खरीद के देवा करब हम। तबै तो जरबै के रखी। जराई है। तबै ऐसे, कब्बै के नाई रहू, कब्बै के हमें लोहकारे रहन दुनो अरे जने। हम कुल सुनत रहे, हम ई सोचत रहे ना, उन्होंने अपने में लड़त हैं कुल। नाई, ऐसे अकेले पावत ही नहीं, पर जब लड़त ही नहीं है अपने, आई, आई हमसे। तो का करे तू इतना सहत हो, तो साहब दे सिखाए है। आगे गलती करू जिन, पाछे छोड़ू जिन ना के, समझो? अच्छा। हाँ, इन्होंने अवगन लिहे हैं तो है ना, आज हमार दामाद होते ना, तो ये सब अवगन तीन ना, ये सब है। वह तो अबर दिन देख के सब हाँ, ये सब सोचत है ना कि रात दिन हमरे की नहीं है, हमरे की आई है, बिटिया का टेंशन जिन लो। एका टेंशन जिन लो, यहाँ भाई, जबले हम जियब, तबले तो हम आधा पिलसी निकाल के देते रहबै। ठीक माई, हाँ, ठीक। चला यहाँ, चली, ठीक चला। बा, चला। चला यहाँ, चला घरे में, चला कुछ नाश्ता पानी कइ ले। ये बड़की दीदी है ना, गई ना पता न का उपाय कइ के आई है जवन हो गई। अब बताओ, इतना महंगी हमार भतार मोबाइल दे सा, हमरे भतारे मोबाइल इतना घुमा रखा है, ऐसे ऐसे एक्शन मारा दी है, ये एक्शन मारे जाए हैं, जना कोई मालूम नहीं। ये बतावा, छोटका, वो तो ऐसे रहबै कि, हे भाई बिटिया, वो तो ऐसे रहबै कि तोहूँ ऐसे होइ गओ। हम तो तोहे बहुत सही समझे रहे हैं कि तू हमरे बिटिया का आगर स्वागर करबो, हमरे बिटिया के कुल करबो। बेटवा से एक मोबाइल दे दिए, ओका दू पैसा कमाए खाए के, तो ओका तू छोड़ लिहू। ऐसन गलती कइ जात है? काहे नाई कइ जात है? हमरे भतारे कमाई लेके मोबाइल चलई ही, हमें अच्छा लागत है का? अरे तो हमरे तो नाई ने मोबाइल, हमें तो केतनो बड़ी नाई दे हैं। ते तू कब हमसे बताए रहू, हैं? काउ बताई? कौन आ जना तो बिटिया के मोबाइल देवाई दे, पतोहियो के देवाई दे। अरे, तो बिटिया जब नैहरे से पाई गई, तो पतोहियो पर नैहरों से ले लिए होते के। अरे नाही, हाँ। तोहरे के हम भाइयों के नहीं, हमार भाइयों नाई नकला मोबाइल दे के मन बढ़ावे बहिनी के। तो हमार बेटवा मन नाई बढ़ाए बा, तू देखा ज्यादा जिन चिल्लावा करा। काहे ना चिल्लाब, जेकरे ऊपर, जेकरे कल्ला है, तू चिल्लाबै करे। मतलब तोहार कल्ला आता है, तो हम बहुत सही का जाने। जरूरी भी रहे भी नहीं, जाए अपने ससुरे रहे। का समय देखा था वो, समैया देखा करा थोड़ा। अरे, ऐसा दिन, गिना दिन में तू संभार देबू ओका थोड़ा, बाल बच्चा सियान हो जइहैं, तो उहो अपने घरे रहे, तोरे घरे रोटी तोरे नहीं आई है। तोहार सबका दिमाग कहीं गोबर खाए के बा। समय देखा करा पहिले। आ चेहरा नाई देख के तू बात करतू है, तू वही बड़की के नाई तहूँ एकदम उधरी आई जात बाटू है। सही कहत हो अम्मा, गलती होई है। अब इहे देखा, इहे सोचे, उनका देख के तू इतना उधरी आई जात हो, तोहन तो सोचे के चाहे कि हमार माई कैसे हैं, हमार परिवार कैसे हैं, तो ऐसे हमार नंदियो बाटे या दुखई है। अम्मा वो भड़कत कहीं दीदी आइन बड़की घरे में ना, कहत हइन कि बैठी हइन, एक जनी आई हइन, ऐसे कुल बोलत रहिन त हमरो गुस्सा लाग, हमरे को पैर में घाव लग रहा है, तो चल फिर नहीं पावत रहे, और वहीं गुस्सा में गए, "दीदी, सॉरी, हम तोहें बहुत कुछ बोल रहे हैं।" चला, कौनो बात नहीं है, ना जानत। जानत बहुत कुछ है दीदी, लेकिन वो नहीं कहे में बोल दे अम्मा। हाँ, तो आप दिमाग में रख लिहो, एम्मा रख लिहो, कबो केहू कहा न करे, जौन आँखें देखे उतने काम करे है। सही। अब मात है, आज दिन खराब बाटे है बेचारी के, और ऐसे भगवान करे केहू के न हो बिटियन कही है। जैसे हम मनाई त हमार लड़का कुछ सुखी रहे, ऐसे हम सबके मनाई, बाकी उनकर बेचारू के हमार चढ़ाई खराब रहा है, न गए होतन काकरे गिरते न है। सही बात अम्मा, जाए दा, हम गलती कइ दे। ला दीदी, मोबाइल ले ले। दीदी, जौन करे हो कहे ना तो माफ कइ दू। अब आज के बाद हम तोहे कुछ ना कहब ना, तू अब यहीं रहा करा, जौन तोहार खर्चा बर्चा लागे कुल हम देखब। चला ठीक बा। हाँ। चला, ठीक, अम्मा। देख, अब समझ लिहिन थोड़ा, इहे बड़की डाइन हमार हउए है। बिट्टी के लिया जा, दीदी के लिया जा बाहर में, बैठा, हम चाय वाय बने के लेके आवत। चल, अच्छा, चल। और बड़की दीदी के हम समझाई देबे। हाँ, समझाए दोनों जने, तू सब दोनों जने, सब हमरे बिटिया को दिन बीत जाए, लड़के सियान हो जाए, कमाए धमाए। जिद्दी हैं, सुनती नाई केहू के। तू सुन लेबू तो नहु सुन लेई। हाँ। ठीक बा अम्मा। हाँ। जा। जात है। हम चाय बने के लेके आवत हैं। हाँ, चला, चला भैया। दीदी हमार सही कहिन है, हम बहुत बड़ी गलती करे जवन ऐसे कुल बोल देहे। अरे भगवान, केहू गिरे समय लियाए देहन तो ओकर मजबूरी के फायदा ना उठावे के चाहे। अगर हमार जीजा रहा होते न दीदी हमार का करे यहीं रहबे करतीन, लेकिन भगवान उनका बेचारा उ समय खराब कइ देहन और उनका सब देखा इतना कुल बोलत है, ससुराल वाले भी घरे से निकारत है ना, और हमहू न देवरान जेठान मिलके इतना कुल सुनाए देहे। केहू के अगर भगवान ऐसन समय लियाए दे ना, ओकर सपोर्ट करे के चाहे, ओके आगे बनावे के चाहे, ओकर देखभाल करे के चाहे, लेकिन हमरे अंदर, हमरे दिमाग में इतना पाप कहाँ से घुस गया, हम समझिन नाय पावत है। आज हमें बहुत पछतावा होत बाटे, इतना कुल सुनाए देहे दीदी के हम। चलत हई बड़की दीदी के कहब ना कि बड़की दीदी जवन हो गई, दीदी का कुछ मत कहा, दीदी जब तक यहीं रहे तब तक उन्हें यहीं रहाई दे, ऐसे केहू के ना सतावे के चाहे।